ललकी, अरे ललकी। ललकी, अरे ललकी। जानो हमका केउ गोहरावत बाय। ललकी, अरे ललकी मरकुटाई, कहाँ मर गईस रे, काहे ना बोलत हईस? ई कवन मनैया भैया, एतना सौकेरे, एतनी दबी आवाज मा हमार नाव ले ले गोहरावत बाय। कहूँ गढ़िया वाली चुरैलिया तो ना आए, हमका हमार नाव ले ले डरुआवत हुए और पता चले उधर हमार बकरी उकरी खोल ले जाए। चली देखी तो बहिनी, ये ऐसे ऐसे चुरैल बहुत उधरियानी है, हमका हमरे झिंटू बाबू बतावत रहे। कौने डेहरी महल के बैठ गए बाय ललकी, तीन आखर गोहरायन तबो ना बोलिस, पता ना कहूँ चली गई बाय। गोड़ दबाए के चुप्पे चुप्पे चली देखी बहिनी, ताकि चुरैलिया आए होए तो ओका हमार आरो ना मिले। दखिनहा बहिनी तू हुआ, तू का समझू भतार काटो, कौनो चुरैलिया तुहे इतनी देर से गोहरावत बाय? दखिनहा बहिनी, हम सही में जानेन कौनो चुरैलिया आए, इतना सौकेरे हमें इतनी दबी आवाज में बुलावत बाय, तबे देखियो ना हम कितना गोड़ दबाए के आवत रहेन। अरे तू ऐसे जनबू ललका, आजकल तू कुछ ज्यादा जाने लागी हा। अब भला यस काहे कहत या दखिनहा बहिनी, कौनो बात होई गे बा का? बात होई नाई गे बा ललका बहिनी, बात करे के बाय, वही का हम आए हई। कवन बात करे के बा दखिनहा बहिनी, आ काव करे तू आया हा? ललका बहिनी, बड़की जिज्जी खरबूजा के व्यापार शुरू किहे हैं और खूब टरक टरक खरबूजा उतरवावती हैं, पता पायु कि नाय? दखिनहा बहिनी, तो हम नई बात सुनत हई, हमें तो एकरे बारे में कुछ पता ही ना है ना। धीरे बोला, धीरे बोला ललका बहिनी, ज्यादा शोरगुल ना मचावा। बड़की जिज्जी बहुत चंट मनई है ललका बहिनी, वह आपन बात के बतौती ना है और दूसरे के बात ओकरे करेजे में हल्के काढ़ लिया थी। आ देखत यहाँ से रहने बगलिए खरबूजे के व्यापार शुरू किही, हमें तुम्हें एको आखर ना बताई। अब टरके टरक खरबूजा उतरवावत ही हैं और झिनकू बप्पा का हमरे कल्लुआ का खरबूजा बेचे का लगाए हैं और जौन सड़त बा खरबूजा ललका बहिनी, ओका ले जाए ले जाए गड़हिया में फेंकत ही हैं। यह जान ले ललका बहिनी, पूरी गड़हिया खरबूजा से पाट दिहे हैं और हमें तुम्हें यह खरबूजा आँखी में लगावे के ना दिही। ये इतनी चपरई है बड़की जिज्जी। आ दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी तो ये सब मामले में बहुत चपरई हैं, एका हमहू मानी थी, और लिए के अलावा दिए जनबे नाय करती। वह बात यह है ना ललका बहिनी, अब बड़की जिज्जी चपरई है तो चला थोड़ बहुत चपरई अपने सब बन जाई, उनके साथे चपरापन कइ दी। हाँ? ललका बहिनी, हम देख के आवत है, बड़की जिज्जी कुल खरबुजवा वे पूर्व वाली मड़इया में गजाए हैं और अपना सरहका खरबूजा फेंके गड़हिया के लगा गए हैं और झिनकू बप्पा हमरे कलुआ खरबूजा बेचे बहिरियान हैं। यह जान ले ललका बहिनी, मौका बहुत बढ़िया बाय, इस मौका कबो मिले ना। चला खांची लेके हमहू तू हमला बोल दी और खांची भर भर खरबूजा लेके निकल जाई। दखिनहा बहिनी, तू तो बहुत सटीक प्लान सेट किहे हा। अब खड़ी ना रहा, चला तुरंत खांची लेके हमला बोला, नहीं तो बहुत लेट होइ जाए। ललका बहिनी, तुरंत चला, हम खांची वांची बहरवा निकाल के धरे हई। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलल कमरिया हिलाई के, आँख मारे बबुली धसाई के, आँख मारे बबुली धसाई के। शांत रहा कोइलाहू, नाहीं तब देबे किया तार थुथुन टूटी जाए, जौन तू बहुत गवैया भा हा। करेठऊ आपन सकल नाहीं देखत है, भगवती के लूटू पीस के लपेटा है, गाना गावत है गोरी गोरी गोरिया। सकलियस का लिए देख बा बड़की माई, गनवा त हम मुँह से गावत हई। चुप्पे रह दहिजरक पुतो भगवती के लूटू, नाहीं तब देब एक कंटाप कनवा तोर सनसनाए लागे। एका नाहीं देखत हा कि हम खरबूजा गोदाम में खड़ा हई, गाना गाए गाए सबका जनावत हा कि हम खरबूजा व्यापार शुरू किहे हई। अच्छा नाहीं बड़की माई, गलती होइ गई हमसे, अब हम गाना ना गाउब और एकदम धीरे धीरे बोला। हाँ, एकदम धीरे धीरे बोला और नकुना फैलाए के पूरे गोदाम में टहल टहल सूंघ लिया कि कौनो बार खरबूजा सड़े त खुशबू ना आवत बा। ठीक है बड़की माई। हियाँ तो सब ठीक है, यहूँ सब ठीक है। बड़की माई, सब ठीक है, आपन सब खरबूजा एकदम टनाटन है, कौनो ओर से खरबूजा से खुशबू ना आवत ब्याय। तो ठीक है कल्लू भैया, चला, तोहर बेचे जाए का जिनियो होई गे ब्याय। ठीक है बड़की माई, चला। ललका बहिनी, सीधे राह धरे चली आवा, रास्ता एकदम साफ बा, हियाँ केउ बाय नाय? केहू नाय न दखिनहा बहिनी? आ देखतिउ नाय का, हमसे पूछती हा, हियाँ केउ देखात बाय? हाय, लो लगनिया, लो लगनिया दखिनहा बहिनी, आपने सबका खूब ठिकानी ब्याय। अब तुरंत खांची उतारा, तुरंत भरक शुरू करा, अब हमरे खड़े होए रहाइस नाय ना। भतार काटो मोटकौ का जानती रही कि हम खरबूजा न दियबै तो ललका दखिनहा खरबूजा खाए के न पइहैं। अरे ललका दखिनहा इतनी तेज हैं कि तोरे आँखी से काजल चुराए लीहैं, तो वहीं ललका दखिनहा कहाँ जानती है बड़की जिज्जी। बरबरा ना, बरबरा ना दखिनहा बहिनी, खरबूजा भरे ध्यान दिया। बढ़िया तोय तोय पाक पाक गुल्लुर गुल्लुर खरबूजा खाँची में धरियो, सड़ा गला ना धइ लियो, चाहे घरे चल के फेंके पड़े। ललका बहिनी, हम खरबूजो भरत हई। जब तक बड़की माई हमरे ठेला पे खरबूजा लादती हैं, तब तक लावा दो चार खरबूजा हम चुप्पे से खाई ली। अपने जानत में बड़की माई हमरे एक फांकी खरबूजा केहू खाए के नहीं देती। यही सब मामले में बड़की माई हमरे बहुत हरामी चीजें हैं। ई भगवती के लूटा कलुआ कहाँ से आइगा? ई तो खरबूजा बेचे गा रहा। अरे मोरी माई हो, ई के है भैया? हियाँ आए हलके बैठा बाय। कहाँ कल्लू भैया, कहाँ, कहाँ, कहाँ के है हलके बैठा बाय? अरे हो देखा, ई तो भतार काटी ललकियो दखिनाही हुए, खांची ले ले आए हैं। बड़की जीजी, उ काव कहते कि काव कहा जात रहन, काव कहा जात रहन, भुलाई गएन, काव कहा जात रहन। बड़की जीजी, हमरे दोनों जनी खांची ले ले खरबूजा खरीदे आए रहन। का रेट खरबूजा देत यार, तो बताई दे बड़की जीजी। हमरे दोनों जनी का 2-2 किलो खरबूजा लेक बाय। भतार काटो ललको, तू काव जानती हा कि तू अकेले बुद्धिमानी हा? सरेहने तो हमरे आँखी में धूल झोंकती हा। दोनों जनी खांची ले ले हमरे गोदाम में खरबूजा चुरावे आए हा। अब बतावत या खरबूजा खरीदे आए हैं। हाँ? कल्लू भैया, सटवा लेके आओ तो, आज दोनों जनी बढ़िया सोरैया कह दी। इनके दोनों जनी चुरावे लुकावे वाली आदत जात नाई ना। हाँ, अरे माई हो, अरे बाबा।